सैया हमारो, कौन सैया हमारो? ऐसा रास्तवा में सबके ढूढ़ा गाड़ देंगे, सारा भाई बच के गिर जाए। हे भगवान, हाथ जोड़ के यह विनती है, सुख से, आराम से, खूब बढ़िया एकर बियहवा निमह जात त ठीक रहन है। जौन मनई है, इतना मोटे दिमाग के है, कुछ हम एकदम जान लग मत्था खराब है। पता नहीं काव कह जाए, काव न कह जाए, कौनो ठीक ना ने कहे। मालिक इहे मनावत ही। का बताई, गिरा बा चंचिम भा है दुनिया भरे के। बाबू। हाँ। बाबू। का बताऊ बे? बाबू, हम कहत अभी। बोलबे ना, कहत यह, कहत यह, 20 दा चल रहा तू। का बताओ? या बाबू, आज हमार बारात जाए, तू हमका मारत हा। आज बारात जाए? और का, देखत नाहीं ना माई, अरे सब बाँस ओस गाड़ देती हैं, आदत बरतिया जाए। आज जाए बरतिया कि हमका भी खाली बाँस गाड़ा है, आज कुटना अटै। कुटना उटना हम ना जाए, हमार बारात आज चले के चाही बस, ना हम ही लोटे लागे। लोटे लगबे? हाँ, हम नंगाई जाब, हमार बारात आज लई चला, बतावा ता। वो इतना दिन से उकरत उकरत आज आए बाटे, बारात जाए के मौका, कहा ता आज जाबे न करी। अरे पगला, तोहरे एक दिमाग नहीं ना, खाली आज बाँस गड़ा है बस। हम ना जानी था, हमका ना है, हमका बराते चले का है आज बस। चला नहाई धोई, तैयार होई, सब कुछ चली जाए बराते। का वा खोलती है? आज बराते जाबू? तो कब जाबे? हम जो ना लखत लखत इतना दिन से आज उस दिन आए तो मारत है। बारात जाए आज के तीसरे दिन। तीसरे दिन हम 3 दिन ना लख पाउब, बता देते बाबू, आज चले को चला, नहीं हम अकेल जाते ही आज। हम कहा थे पागल राम बिना मनन के जावे बराते अकेले। तो गाँव में जेका जेका कहे आज जो ना तो सबके कह दे हमें तैयार हो चले ना। मन कहत है उठाई दबका बहा पीट के बहाई दी तोहका। का पीट के बहाई देबे? जब देखा मारते त रहत, हमार कोनो बात मानत है, जोन कहबे ओन त सीधा करत है काम। हम कह दी पागल राम बिना दिन तारीख के जाते, जावे बरतिया लेके। बिना दिन तारीख के जोन आटे आज ही सब होता है, हम ना आजे जाए, तू हमसे झूठ बोलता है ना। बाबा फिर ठोकब तोहका हम। का ठोकबे जोन आटे? गम खाए रहे, आज तीसरे दिन जाए बरतिया, अपना दिन ज्यादा। का तीसरे दिन ये कह कह जोन आटे, एक महीने जोन आटे बिताए लग गया कि तीसरे दिन जाए, अब जाए, अब जाए, कौने दिन जाए कुछ पता रहा तोका? तू हमका लागत भुलाई गया दिने, उ दिने आजे आटे। अच्छा, हाँ। मतलब सब हमहिन करे, हमहिन भूल जाही। और का बाबू हो? ई तोहार दिमाग कबो सोचिया है ना, हमका जान पड़ता है। तो हम ना, हमारा दिमाग सही है, तार दिमाग खराब है। तू तो अपने बराती जात की ना भुला रहे है, चला गया है दनदनात की। अरे तो का हम अकेले करे हैं? हमहू तो अकेले थोड़ी जाते, तू चला, हमहू चलबे। बस दुइ जने बाप पूत। और का हुआ जो ना वो कहती आवत की दुल्हनिया हुई जाए, तीन जने हुई जाए हुई। अरे पागल, और बरतिया हमन का करी हैं? बरतिया हमन जेकर नेवतो दे यहाँ, फिर खींचा भाई तोरे हम। तो जा बाबू, सबको बुलाए लावा, हम चलते नहा धो के तैयार हो सब। अरे राम, अजुआ नहीं है। तो कब है? 3 दिन बाद है। 3 दिन बाद है, ठीक है, चिल्लाना। चिल्लाना मारे एकदम कपारे पे चढ़ गया है। नाके तोसी कहे हम अकेल कैले दिया तब, तोका लिया न जाई तब। आ चुप्पे जा गोहूँ सोहूँ भर दे हो का बोरी में। का बियाह है, बियाह लाग है। बुद्धि भ्रष्ट होई की बात है। क्या है भैया घर है? हमका लागत कि भैया, भैया। का बा हो? कहते भैया ना, तोका हमरे बाबू घरे बुलाए ना, आज बराते चले का हमरे आए। अबे पगला, यहाँ कहा तोहरे बाबू कहा तो 4-5 दिन है। ना यार, हमरे बाबू एकदम लंठ है, उनका कुछ पता होता ना बा, जानता आजे जाए। हाँ। हाँ। चला, हम तो कहते सथवा हमरे चला, चला जल्दी से। लेकिन एक बात और। का? जितनी बतिया बताए रहे, वो सब याद है ना? हाँ, हाँ भैया, हमका सब याद है, सब करबे। वैसे वैसे करे, बताए देते नहीं, अगर गड़बड़ी करबे तो भाई से बराती जाब ना। नहीं, नहीं, हम सब करबे, तू सब चला। बाबू हमरे कहेन जा, सबको बुलाए लावे, सब तैयार हो जाइए, तबे चले का बराती। लेकिन यार, तोहरे बाबू कह रहे हैं यार, हमरा लौंडा दूर रहे यार। अरे नाहीं यार, बाबू जाए दे, बाबू का हम जौन समझाइ ली। अरे यार, उस दिन के बाद हमरे खलि गए यार, जानता हा? नाहीं यार भैया, तू सब न रहबे, बतावा अकेले हम का करब? अरे कहन तो हम बियाह कैले न रहबे क्यों तबो। जाए दे भैया, उनका कहे दो, जानते हैं उनके दिमाग कम है। हाँ, तोरे बहुत दिमाग है ना। और का, तू सब चले आए? हाँ, हम तो चलबे करबे, लेकिन कुछ देरी में भाई आओगे। हम तो कहते तुरंत चला यार, नहीं देर होइ जाए हुआँ पहुँचे तो। अरे यार, ऐसे कैसे देर होइ जाए, बात करता है? तो चल, हम साथे चले ना हमरी। ना, साथे ना जाए पाउब, बता देते, हम कुछ देरी में आउब, कुछ काम करते हैं। चलो ठीक है, जल्दी आया पर। हाँ, हाँ, ठीक है। अबे हे बे, रुक, कहाँ दौड़त की भाग है बे? का बताई यार भाई, ये जानते हैं यार, हमरे मूड़े 36 ठे काम है, बाबू हमरे बैठा, उनका कुछ लागे नाहीं ना। तू बतावा, आज बारात जाए का है हमारे यार, अबे कुछ भवे नाहीं ना हमरे खिया। अबे पगले है एकदम का बे? हम ना पागल है बे, पागल हमरे बाबू हैं, बताओ उनके दिमाग कम है। शायद न के आज कहाँ बारात जाए तो आए? काहे भैया, आजे जाए यार, आज हमरे किहाँ उ बांस वांस गड़ा ना, मनई कहत हैं जौने दिन बांस गड़ा, तू दिन बारात जात है। एकदम पागल है तू, वो बारात 3-4 दिन बाद जात है। यार तू और आया बतावता, का चाहता वहाँ बियाहवे ना होए? अगर आज बारात समय से लेके न पहुँचे तो जो न बियाह नहीं कर देंगे हम तो। ई बतावा, हियाँ तो जाबे बरतिया का, हुआँ पतरी चाटे जाबे का? कैसे बोलता है यार भैया तू? जब सारे ने कि आज बराते ना जाए, कहाँ से भागा तू? नहीं भैया, आजे जाए। दरअसल हमरे बाबू तोका सबका झूठ बोले हैं यार, जैसे हमका बहकाए रहे, वैसे सबका बहकाए दे, हमका लागत है। और तू सब अबहीं तैयार हो, तुरंत पहुँचा हमरे घरे आए। चला ठीक है, पहुँच जेबे, किन जा भा तू। तोरे बाबू से एक बात करी, कान का आजे बारात कान की भले भाग, हाँ। जाए, जाए, तू जो ना, तू सब तैयार हो के आवा, अबे हम जाते नहा धो के तैयार होबे यार। चला ठीक है, जा, जा। पागल है। खाए सैया हमारो, कौन खाए सैया हमारो। ऐसा रास्तवा में सबके ढूढ़ा गाड़ देंगे सर, अब बच के गिर जाए। का बा भैया, अनुपम काहे मारता है यार? बाबू हमरे मारे मारे तू मरबे। कहाँ से हमरे आज धक्को लाग जौनी लड़ा? वही हो, हम फंस गए यार, और हम कबो गिरी थी? गिरते ना, बंद तो हो गया जौन करत रहे। अरे यार भैया, वो बताई, बाबू हमरे भेजे हैं, कहन जा सबका बोलाए लावा, आज हमरे बराती चले खाए हैं, तो का तैयार हुई के आई जाए। अरे पगली, ये बताओ, तू को दिन समझाए, समझ में ना आया का तोरे बे? अरे यार भैया, तो आज सबके बतिया सब समझे, सब याद आए हमका। समझा है तो 3-4 दिन बाद तोहार बारात जाए। यार भैया, जे मिलता है ये कहता 3-4 दिन बाद तोहार बारात जाए। हम कहते यार आजे हमार बारात जाए, तू सब मानत नाहीं ना। लागत है क्यों ना चाहता हमार बियाह। अच्छा चला ठीक है, हम मान लेन तोहार आज बारात जाए, ठीक? माना ना जाए, अब चला, तू बताई, आप बोलेरो लेत आया ना, वही बैठ के सबके हाँ, चला। तो हम तो बोलेरो लेके उबे करब, बजवा आए बा, बजनियो आया ही ना। अरे यार, हमरे बाबू पता ना कैसे सबका सहेजे रहन, अबे क्यों ना आया बाटे। सिर्फ अबे उहे भाई जौन बांस गाड़ा जात, उहे गाड़ पाए हैं बस। बांस आज गड़ा बा भैया, 4-5 दिन बाद बियाह हो। नहीं, नहीं, तू सब झूठ बोलता, तू सब ना चाहता हमार बियाह हुई ना। चला ठीक है, बाजा वाले आ गए तो बजाइए ना। हाँ। पहले जा बाजा वाले का बुलावा, वो बाजा शुरू करें बजावे, तब वैसे सब तैयार हुई तुरंत। बिना बाजा बाजे क्यों बाराती गाँव तैयार ना होते। अरे यार भैया, अबे हमका नागिन डांस करे का, अच्छा पहन के यार, तू सब ना देखबे त के देखे। वो कहत ही, वो हमार वीडियो बनाए ले हैं। यार मोबाइल लीन है बहुत तगड़ी धाकड़। हाँ तो ठीक है, वो जल्दी पहुँचा, हम चलते तैयार हो, अब सबका कह दी नहीं। दुल्हनियों की वीडियो बनाओ हमारे सिया जिन। नहीं भाई, हम अपने दुल्हनी वीडियो ना बनाओ। अरे हम अपने इंस्टाग्राम पे डाल दे, फेमस हो जाए। नहीं, नहीं, तू रह दा, हमार दुल्हन नीक है, थोड़ी सबकी कान थोड़ी है। नीक है तब कहता है, फोन आवे लगे फिल्म इंडस्ट्री से कि क्या भैया इंस्टाग्राम पे इतने नीक। तू रह जा, तू जो ना सिर्फ बराती चले, अपन मोबाइल वो घरे रख के आए, तब लिया चल, नहीं बराती में लिया। ना, हम न जाब। भैया गाड़िया लेके चला जल्दी, हम जाते नहाए धोए तैयार हुए और तू सब तैयार हो। हम मोबाइल लेके चला, बता देते पहले। चला यार, चले। हाँ, दोस्ती के बात यार, तोका मैं पूरा ज्ञान दे, पता लाग फोन ना, भुलान उलान बा गाड़ी वाला, कहाँ से बताऊ रास्ता होगा? सही कहा था, फोन लेके आया और जल्दी तैयार होके आ जाए। और क्यों इतना जाए, तोरे घर के लेडीज ओडीज इतना जाइए? नहीं यार, हम जा, बाबू जाइए, बाकी सब गाँव वाले जाइए, सबका बता दिन और सबके पहुँचते होइए हमरे घरे। और जानता, अगर लेडीज जाए ना तो उनका हमरे गाड़ी बैठा है, सेफ्टी रहे तो। ठीक है, जब जाइए बताओ, वैसे जाइए ना क्यों यार। पूछ लिया कर हमें। चलो ठीक है, जाई हम नहा धो के तैयार होई, लखत होइए सब ना। अरे जाबे क्या है यार, तोका नहवाई है तोरे बुआ रे, अब जाए घर बुलाना। पर यार अबे हमरे बुआ रे आइन ना, आइन यार। दा मर्दे, कैसे नेवतवा बाटे है यार तू? उहे कही थे यार, बाबू के हमरे दिमाग ना है ना, अगर हमरे इतना दिमाग है यार, अगर हम कुल नेवता देउ इतना, अबे तक हमार बियाह होइ गयो हो। पहले तू ऐसा करा, जा अपने बाबू कह दे, बुआ पहले लियाइ के आवे। हम जा लियाइ के आवे, तो उनका मारे गिराए के। तुरंत जाते, उहे तो कहते यार, हमरे बाबू सब उल्टा सीधा हमको बताए हैं, उल्टा सीधा सब काम के। रुका, अपने बाबू सब मिल के आई तो उनका हाँ, आज हम चला, हम जाते घरे। चाहे क्यों जाए, चाहे ना जाए, हम जाते तैयार हो, जाके ले चला जा। इनका सबका जितना का उतना तेल लगवावत है। अका रे, का करता है तू? कहाँ जाता है तू? का करता है का? जाते तैयार हो के आपस मेहरारू लिया आवे, और का करी? तू सब तो जाबे ना। मेहरारू लिया जाता है तो? और का? हाँ, बुद्धि खराब है का? आज तीन दिन के बाद बताए रहे। अरे का करे, मारता हमका। मारब ना और का, तो का तेल लगाओ तो रहे। अरे। तो का कहे कि नहीं जाए, ए, का भाई? मारे है चुप पागल करे बासा लाई। अरे यार बरतिया हम चलब, टेंशन जिन ले, आई जाए तैयार हो। अरे यार भैया पगले है भाई। एका 3 दिन, मतलब 3 दिन बाद बारात जो ना जाता है। अरे तो यार नहीं कहेन यार, घर हन घरे बताएन कहेन चला आया जो नाटक का काम रे बुलाया हम। एका वही दिन समझा इनकी जो ना 3 दिन बाद बारात जाए, आज खाली हेंगा गड़ा खूंटा गड़ा है। अच्छा, खूंटा गड़ा। हाँ, मतलब कुटना है यार। हाँ, तो यस ये बताए रहे। काका। ए, अजुए तक तक यहाँ बरात जाए क्या? तो का करी जो नाटक के जात है, ये ना हम पे अकेले तैयार हो चला जा। अरे तो दिना तारीख ये जौन और मनावा यही है, तो वो का करी? अरे पगली। हमका तू लिया गया। तो का काम धाम ना रहा साले नहीं के जात हूँ, जब पहुँचबू घरे भाई, ये बारात चले क्या, बारात चले क्या, हमरे से काम धाम नहीं ना का? नहीं, हमारा बियाह होता है ना। बियाह होता, मूड ना खराब करना, ये उठाए चप्पल ऐसे मारो। मारे। ऐसे मारा, देख लिया। का तू सब हमका लागत चाहते ना, ना हमार बियाह होए, हमार दुल्हन घरे आवे। हाँ, ना वैसे होए चाह यार। उठे। इनका बियाह हो जिनका काका। देखे रहा तू सब सोई जाबे, रतिया में हम चला जाब लिया के चला आउब अकेले। गए बाटू। हाँ। बाबू चार लबेदा चली आबू हुआं से। काहे चार लबेदा पाउब बतावा। चोर चोर कहीं पीट दई है। तू सब रह जा, हम चला जाब अकेले। इनका भैया तई समझाए दे, अपने मन कहाँ है। अरे का हम समझाब काका, वह दिन तुहिन गरमात रहा, याद होय तो एकरे कहे चला आए रहे, जात ही अब का। अब बतावा, और नाक कटावत है ना तू? कौन नाक कटावत है? इनके सबको बोलाए का रे, बराती चले कोई, अबे ना हो सबका ना लिया जाब अपने बराती, हम अकेले। तोहरे दिमागवा में पत्थर पड़ गया है। हमरे ना, तोरे दिमाग में पाथर पड़ा है। का पड़ा है? का पड़ा है? का पड़ा है हमारे दिमाग में? अब तो बताई तो का हम। मारे है जीव भी आल है यहाँ। निकलत बताई तो का आज हम। आज हम तोपे रहत तो का सारा दिन घरे में हम। घबरा जिन। हेंगा सेंगा उचरवा देता ही आज हम। कुछ न हो जाता शादी ब्याह के साले के।